हेलो, हाँ जानू, बोला। का? का कह दिया? अरे, एक ठो फोटो नहीं भेजे, तो वही खातिर ब्रेकअप कर दिया। अरे, ऐसे जिन कर, अरे नाहीं, नाहीं, अरे तोहरे बिना ना जी पाउब। अरे नाहीं, नाहीं। बतावा ला, एक ठो फोटो नहीं भेजा तो ब्रेकअप कइ लिहिन। साला हमार कौनो इज्जतिये नहीं बा दुनिया में। अरे देखे, फोटोइये तो मांगत रही, तोहार घर दुआर जमीन जायदाद थोड़ी मांगत रही, जौन इतना चिल्लात है। अरे तो भेज दे के रहा एक ठो फोटोइये आए, इतना टेंशन वाली का बात है, फोटोइये तो है। अरे बड़के पप्पा, कई बार समझा दिया, कैसे भेज देई? जैसे आ वैसे भेज दे। कैसे भेज देई? उ कहे सोवा हो तो सपना भेज दे, जागत हो तो अपन याद भेज दे, बैठो हो तो फोटो भेज दे। तो भेज दे के रहन। का घंटा भेज देई? भेज दे के रहन, भेज दे के रहन यार, आफत पेरे हा वही में, कई बार बोल दिया। खेते में लोटा लेके बैठा रहे, का ओकर भेज देई? तो बतावा तो वही, कैसे भेजी फोटो का? अरे तो कौनो पुरान फोटो होए, ओका भेज दे। हमरे लगे निक के कौनो फोटोइये नाहीं बा, जवन बा सब ऐसे धुधुलही बा। काहे धुधुली आवत? कभो यही डर के मारा हम फोटोइये नहीं खींचे। मोबाइल तो बहुत लिहे, 10-10 हजार, 12-12 हजार के, 20 हजार के, 18 हजार के। बड़ा लंठई आवे कलुआ, इतना जब महंगा महंगा फोन लिहा तो फोटो काहे ना आवत बढ़िया? का करी, जैसे भगवान हमका बनाए न वही मेल के फोटोइया आवत बा, एक्कौ निक फोटो नहीं आवत बा। अउ कहा तो बढ़िया तो फोटो भेजा। जौन रहन बसुला में धार, उहो लइ गएन मगही लोहार। कितनी बार समझाए, समझ में नहीं आवत। अरे यार, केहू हगई जात है तब उहाँ मोबाइल के लेके जात है? अरे बड़के पप्पा, तोहूँ यार एक नंबर के है, खुल्लम खुल्ला काहे बोले? अरे मैदान करे गए रहे, ऐसे बोल सकत रहा। आजकल के जुग जमाना बहुत खराब है, मोबाइल धयो के तो नहीं जा सके थे, केहू पाई जाई तो बार बनाई दे हमार, यो समझ ले। अरे तो मैसेज वैसे फोटो वोटो सब डिलीट कर दे चाही ना गैलरी से। काहे, तोहरे खपड़े पे रखा बा का? जौन गरुआ आदमी कहा था डिलीट कर दे, डिलीट कर दे, बार बार मिला था का सब चीज, हम सब चीज? जब भी सोवे, सोवे से पहले मोबाइल के गैलरी साफ कर दे, चैटिंग वैटिंग सब डिलीट कर दे, नहीं तो कौनो दिन सोवा और सोते रह जा, उठा जिन, फिर बाद में कहा सवेरे मोबाइल देखे, गांव देश, नात रिश्तेदार परिवार वाले, ऐसा ऐसा चैटिंग, ऐसा ऐसा वीडियो, ऐसा ऐसा फोटो, कहाँ लागत तो नहीं रहन, ये ऐसे रहन। लेकिन मोबाइल के हिसाब से बहुते हरामी कमीना इंसान रहन। हाँ, तो तोहका तो कहबे करी। अगर इहे हाल रहे बड़के पापा हमरे फुलगेना के ना, तो हम दूसर लड़की पटाई लेब। और लड़की ऐसे पटाउब ना, जौन स्कूटी चलावत होए। यह मेल के सोचे वाले लड़कन से ना, साइकिलियो चलावे वाले नहीं पटतीन, स्कूटी चलावे वाले तो छोड़ा, वो भावो न देहे, तोहर कहते तकबो न करिही। ऐसे बड़के पापा एकदम पेवर जहरे बोलत है, वो अपन काम नहीं देखता है। पूरे गांव में आग लगाए रहत है, केहू के साइकिल पंचर कर देबा, केहू के भैंस के खूंटा उपार देबा, और तो और छेदी काका के मड़ई फूंक देबा, केहू के ऊपरी कंडी लतिया देबा, सरसों कचर देबा, गेहूं लुटिया देबा, हाँ? ओकरे बाद सारा तमाशा कह के कलुआ से पूछबा मामला का है। हम तो कहित बड़के पापा, पहले सोचा समझा फिर कौनो फैसला ला। देख कल्लू, तै हमरे लिए तकिया जैसे है, मुश्किल से सीना से लगा लेई थी, और दुख में पकड़ के रोई लेई थी, आंसू पोंछ लेई थी, खुशी में गले लगा लेई थी, और गुस्सा में लात मार देई थी। बड़के पप्पा, तोहार बात तो ओकरे जैसे बा कि उसके बिछड़ जाने से मरने वाले ही थे हम, कि उसके बिछड़ जाने से मरने वाले ही थे हम, कि उसके बिछड़ जाने से मरने वाले ही थे हम। फिर याद आया कि उसके सहेली भी तो नंबर दिया था। बड़के पप्पा, इसी को कहते हैं, आ गया ना अर्श से फर्श तक, यही हाल तोहार बा। तै लड़की के नाम लिहे तो एक बात याद आई है। एक दिन फोन आई, उधर से बोलत बा लड़किया, "हम तेरे बिन रह नहीं सकते, तेरे बिना हम जी नहीं सकते।" हम कहा, "मैडम जी, नंबर वंबर चेक कइला, जांच कइला, रॉन्ग नंबर लग गवा बाटे तोहार।" फिर कहा था, का कहा था? का कहा था? "तुझसे जुदा हो जाएंगे तो खुद से भी जुदा हम हो जाएंगे।" बेटवा कल्लू, इतने ही सुनत मान त जियरा गदगद होइ गए, पूरे नसिया नसिया में खून दौड़े लाग, एकदम मन हरियर होइ गया। तब हम पूछे, "के बोलत यहाँ हो?" हम बताए। तो कहत बाटे कि इस गाने को कॉलर ट्यून बनाने के लिए 1 नंबर दबाएं। अच्छा मजाक बना, कॉलर ट्यून वाले का का समझ लिया है कि तोहका कौनो लड़की फोन करी? यह उम्र में कौन घास जाई तोहका? तै हमका घोड़ा गदहा समझे का जौन घास खाबै? शेर है शेर। शेर नाहीं घंटा। कंपनी वाले फोन करे रहे तो इतना खुश भया। बदवा में तो इतना गुस्सा लाग कल्लू बेटवा, मन करे के मोबाइलवा में घुस के चार छह हाथ हौंक देई ऐसे तमाचा, और ऐसे बत्तीसी बाहर आइ जाए ओकर। हमरे साथे मजाक करत। बनवारी, हमार नाम है बनवारी, हम है सब पे भारी। इहे बतिया सबके बतावत है, दम नाई बा। दम के छोड़। के पप्पा तो फोनवे में बकैची करत, सामने आके वो आ जाए ना तो हाथ पुलपुलाए लागे। हर बतिया सुने के फोनवा में मनई के रूह काँप जात है, तो सामने का होई? सामने तो हर धोती गीली होइ जाए अगर आ जाए तो, और का? काहे हमार बेइज्जती करत रहत है? बेइज्जती ओकर कइहा जात जेकर इज्जत होए। बड़के पप्पा, हम इस समाज के बदल के रखब। इस समाज, दुनिया, एका हम बदल देब, तबे हम प्रेम करबै। कौने संविधान, कौने शास्त्र, कौने वेद पुराण में लिखा बा कि लड़की के मोबाइल का रिचार्ज खाली लड़के ही करावें और डायरेक्ट कभऊ लड़की के फोन पे, मोबाइल पे फोन डायरेक्ट नहीं आवा है? ससुरवा जब भी आवा बा, मिस कॉल ही आए बा। हम समाज के बदल के रखब। पहले अपने आप के बदल ले, भूजा हा निकोला नहीं। अरे पप्पा, कस्टमर केयर वाली फोन का कइ दिहिन, तू तो भाव खाए लागे। पहले हमार इतना बेइज्जती नहीं करत रहे। पहले तहूँ सही रहे रहे, अब पता नहीं कैसे बदल गए है लड़की के चक्कर में। और रही समाज बदले के, तो अबहीं जवन बदले के होए बदल ले, नहीं बियाहे के बाद ना ते पैंट शर्ट का चड्ढी ना बदल पउबे अपने मन से। चला आज समाज बदले। काहे? सुना बेटवा कल्लू, जहाँ तक हमार तजुर्बा है, जहाँ तक हमार एक्सपीरियंस है, बियाहे के बाद जैसे नवा कपड़ा पहिरे वैसे घर के अंदर से आवाज आई, "कहाँ जात हो? फिर पहिर लिहो कपड़ा नवा? बराते जात बा? नहीं जाए बा कहूँ, वह पुराना कपड़ा पहिरा मैलहवा, अबे परसवे धोए रहे। रोज रोज के मरी, हाथ गोड़ आए हमार मशीन नहीं होइ गई बाटे, जवन हम रोज रोज पसारी तोहर कपड़ा मैला। यही बरे बियाह करे ही का कि तोहर कपड़ा वही भर जिंदगी भर धोई?" तो तू कपड़वो अपने मन से न बदल पउबे, समाज तो रहा दूर की बात। बड़के पप्पा, छिपावा चाहे जौन, लेकिन औरतिया पे तुहू मरा था। अपने पर नाहीं, दूसरे पे मरी थी, यही बरे तो लफड़ा मची रहा था। अरे शर्मा भोपाली, लोग कहते हैं हम वहाँ खड़े होते हैं जहाँ मैटर बड़े होते हैं। अब मेहरारू के दुई मिस कॉल आवत मान पूरा देह काँपे लागत है, जैसे कालरा पकड़ लेस। मनई बुलेट ट्रेन बन जात है, ऐसा दौड़त है मेहरारू के लगे। अरे वो जवन हीरी से काँपे थी, वो ठंडी के वजह से, समझा? बाकी गलत मत समझे, केहू डेराइत नहीं हम। अच्छा, तो ठंडिया में काँपा था, लेकिन गर्मिया में काहे काँपा था? गर्मिया में गर्मी की वजह से काँपे थी, और का? अरे भैया, समय का हो तो बताई दो। का करबा समय पूछ के, समय बहुत खराब चलत बा। निकल नहीं है अपन अगर भलाई चाहत है तो। वैसे बड़के पप्पा, तोहरे ऊपर हमका बहुत हँसी आवत है। अपने घरे के गुस्सा बहरे वालन के काहे निकालत है, हाँ? हम तो कहित बड़के पप्पा, अगर कॉल सेंटर में तोहार नौकरी लग जाए ना, तो एक्के दिन में तोहका बोनस वोनस दे के विदाई कर दे। केहू के इतना औकात नहीं बा। हमार नाम है बनवारी, हम सब पे है भारी। यार बड़के पापा, जीव अकच होइ गया अभी है दुई लाइन सुन सुन के। जैसे फोन केहू करी, कहे, "हेलो, हाँ सर, मैं ये बोल रहा हूँ, फलाना डिम्पा, ये नाम है मेरा, मेरा वोडाफोन का सिम खराब हो गया है, क्या करूँ?" वैसे पट्टे जवाब देबा, "अरे एयरटेल के ले ले, जियो के ले ले, बीएसएनएल के ले ले, हमें काहे जीव जरावत है, हमका काहे पकावत है?" तब कंपनी का करी, तोहार बोरिया बिस्तर फेंक देई बहरे और गेट के खड़ा कराए के लात मारी, कहे, "जाओ।" तब ना कहबे, "हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी।" कुछ ज्यादा नहीं बोलत है कलुआ आते। बड़के पप्पा, सत्य हमेशा कड़वा ही होत है, एका आँख मूंद के पी जा। हम ऐसे गलती कबहू करबे न करब। मैं कभी नदी मझधार में डूबूंगा नहीं, मैं कभी नदी मझधार में डूबूंगा नहीं, मैं कभी नदी मझधार में डूबूंगा नहीं। काहे? क्योंकि मैं उसमें कभी कूदूंगा ही नहीं। हाँ, हाँ, हम पागल है, हुआँ नौकरी करब? हियाँ दुई बार दिन भरे में मोबाइल बाज जाता है तो दिमाग झलझलाए जाता है, मन करे कूद के फेंक दे, लेकिन का करी, मजबूरी है, लेहे को रहे के पड़त हो का। आ हुआँ कॉल सेंटर में उनका लोग के झुनझुना सुने के पड़ी, दुनिया भर के बकवास। हाँ, हाँ, तोहसे कुछ न होई बड़के पापा। तैन कौन सा किला उखाड़ लेता है? अरे बनवारी भैया, एकदम बोका यहाँ का। कॉल सेंटर के में नौकरी करे के मतलब है कि जेकरे घर खायू के न होए, ओनहु के हम सर सर कह के तेल लगउबे। ई हम बनवारी, हमसे न होई। हमार नाम है बनवारी और हम है सब पे भारी। बढ़िया जोक सुनावत बनवारी भैया। अरे तो बड़के पापा का बा, सम्मान दिहे तो सम्मान मिलत है। ऐसा सामान हमका ना चाही, बनवारी ऐसे दूर रही। तोहरे जैसा ढेर ऐसे बोका हुआँ पड़ा है। चली भैया, धान दरावे के बाटे, खेते में थ्रेसर और लगा बा। ए, ए, हमार नाम है बनवारी, आ हम है सब पे भारी, हमार बात सुन के जा, नहीं धान दराई बाद में, तू कूटा जाबे पहले। हे भगवान, सुन ले भैया, बहुत बोका मनई बा, पीछा ना छोड़ी। सुनावत ही, जल्दी में ही। काहे, कुल्ला लगी बा का जौन जल्दी में? पेशाब तेज लगी बा? सुनाओ, सुनाओ, सुनाओ। अरे जैसे हमका मिल गए एक चोंगा, वही गेटवा लगे खड़ा होके पैसा गिने लागे, एक नोट गिर गए। अच्छा, तो एक नोट गिर गए। हाँ, आगे सुना। सुनाओ, सुनाओ भैया, जल्दी करा, थ्रेसर चलत बा खेते में। वो नोट रही 10 के, और 10 के नोटिया गिरी और गेटे के अंदर से वहां पार चली गई। अरे बाप रे, तो गजबई भवा। अरे बाप रे, तब तो 10 रुपया का घाटा होइ गया। पहले सुन लेवा करा, तब बोला करा, बीच में टुपुक जिन देवा करा। सुनाओ भैया, सुनाओ, थ्रेसर चलत बा। थ्रेसर जैसे मुंह जिन बनावा, पहले बात सुन ला हमार। जवन तमाचा मारब ना गाले पे, बैसाख तक चक्कर आई, आषाढ़ तक हेरे डॉक्टर ना मिली। जब 10 के नोट अंदर गई, थोड़ी देर के बाद 20 के नोट आए। आ तोहरे लोग खातिर उ चिरकुट आदमी रहन, बहुत खुश भवा। फिर का भवा? फिर का भवा? इधर से 50 के नोट डायन, फिर उधर से 100 के नोट आए, फिर इधर से 500 के डायन, 1000 रुपया आए। फिर का, इन पूरा अपन गड्डिया डाल दिहन। फिर का भवा? लिल्ल बटा सन्नाटा, पूरा गायब। अरे बाप रे, ये तो लूट के बर्बाद होइ गया। तू काहे रोवत हा? अरे अबहीं कहे ना हमारे खान रहन उ। हाँ, रिश्तेदार रहन का जौन तू रोवत हा ओकरे लिए? कुछ देर सबर करे के लिए हम सोच लेके रहन, वहाँ कइती वाला मनई सुन गवा, अब पूरा लेके गायब होइ गया। अरे सबर कर लेके रहन, सुन लेके रहन, देख लेके रहन, लालच बहुत बुरी बला चीज होत है। अरे बनवारी भैया, लालच में मनई बर्बाद होइ जात है। सुना, धरती पे जब तक चूतिया लोगन जिंदा हैं, होशियार मनई खाए बरे न मरही। वैसे बड़के पप्पा, हम बहुत खुश भए, हमरे पास छुट्टा 2 रुपया आहे, नहीं तो दे दिए। वाह, बहुत बड़ा दिल है तोरे कलुआ, रखे रहो चोरकट, अपने बियाहे में लुटाए। भैया बहनी लोग, वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, शेयर करें, कमेंट करें। और चैनलवा पे नया हो तो सब्सक्राइब करो, और बिचवा वाली बटनिया उहे दबाए दो, घंटा उसे बजाए दो, ताकि हमार हर वीडियो आप लोगन तक पहुँचे। हर वीडियो हमार मनोरंजन के खातिर बनावा जात है, वास्तविक जीवन से कौनो लेना देना नहीं बा। वीडियो देखे के बाद कमेंट गलत मत करें, काहे कि वीडियो खाली मनोरंजन के लिए बनावा जात है बस। चला बड़के पापा भंडारा खाए। भैया हरन, जय राम जी की।